आ मा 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 ग पा मा पा धा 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 पा मा पा कल्याण थाट होत केदार कल्याण थाट होत केदार कल्याण थाट होत केदार मा गा पा मा धा पा मा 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 रे सा सा दो माध्यम जामे विराजत दो माध्यम जामे विराजत मा गा पा मा धा पा मा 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 रे सा सा दो माध्यम जामे विराजत दो माध्यम जामे विराजत मा गा पा मा धा पा मा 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 रे सा सा मा गा पा मा धा पा मा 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 रे सा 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 नि सा मा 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 पा मा धा पा मा पा सा नि सा मा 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 पा मा धा पा मा पा सा नि सा मा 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 आरोह बरज रेख बसुर आरोह बरज रेख बसुर मा पा सा नि धा पा धा मा धा पा मा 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 पा सा नि धा पा धा मा धा पा मा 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 पा सा नि धा पा धा मा धा पा मा मा अवरोह गंधार तजत अवरोह गंधार तजत मा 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 ग पा मा पा धा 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 पा मा पा कल्याण थाट होत केदार कल्याण थाट होत केदार। तो इस तरीके से इसका स्थाई या मंत्र की ओर बढ़ते हैं।